जाने ई कलुआ दहिजरा के पूत कानी कहाँ रहि गए, अबहिन तक आए नहीं। मने इतना दिन बाद देव बाबा घाम करे चटकार के, और हमें कुछ खाए ना या तुम बात कैसे बनी? अब भेजे हन ओका कि हमें खातिर चाउमीन और चाट ले जाए खा तीत तीत, अबहिन तक देखाए नहीं परा, कानी का करे ला वहीं। अब देखो भैया बहनी लोग, हमार इरादा गलत ना समझो। और अब्बे हम घरे मंगाए दिए चीजिया तो सबके दिए के परत, और अब्बे कहित मंगावे खातिर सब हमरे मुँह ताकत। अब बड़ी बड़कवा हमें भी चली, हमें सबके पैसा दी, खर्चा पानी सबके आपन आपन मिलल है, लेकिन केहू पैसा नहीं लगावे चाहल है और चोरी चोरी खूब सब खा ले। यही मारा हमू आए नहीं चुप्पे से, यही आज घरिया बैठी हम। कहन है कि जाई तो भैंसी गोरू के चलावे खियावे, अब बहरे निकाल दे घमाए लिए। अब हम केहू ठीका भाड़ा थोड़ी ना लिए हैं, ये सबके मंगाए मंगाए चली खाए में अधिकार में पैसा। ना जाने ई नास मिटे कलुआ कहाँ रहि गए, 20 रुपया दिहन कि कुछ खाए पी लिए, लागत वही खाए पी में बझाई गए, हमार सामान ध्यान नहीं बा ओका। अरे ए जीजी, का मन ही मन गाँठे ही हो, तनी हमहू बताओ। अरे दादा, जा दादा, तू तो हमें आज डरवाई दियो, हम इतना निचिंते बैठी रहन। अब काव गाँठे वाठे, हम कुछ नहीं गाँठे वाठे हन बहिनी। ये घाम निकरा रहा तो कहन चली चौवन के निकाल दे बहरवा तनी घमाए उमाए लिए। अब काव गाँठा हम अकेले बैठ के। हाँ, हाँ, आज देव बाबा बड़े नीक घाम करे हिन। आ ई बताओ जिज्जी, कहूँ तू हमरे कलुओ के देखियो है? हे बहिनी, ललका देखी गुस्साए ना, आ तनी बन हम ही अपने काम से भेज दे उनका चौराहवा पे, आउते हुए ही बस 2 मिनट में। जिज्जी देखो, तू ही ओकर मन बढ़ाए हो, ई ठीक बात नहीं है, ठीक है? तोहरे बनवारी भैया जब वहीं रहालिन दिना भर चौराहा पे, तो वहीं से मंगाई लेत चाहिए जौन चाही। आ ई बताओ, हमें खेतन जाए के बाटे, और ओका हम बोलावे आए रहे, और तू भेजे चौराहे पे। हे ललका हे, हियाँ आओ, बैठो, तुम बताई तो भली। आ का बैठी जीजी, हमारा काज हुआ है। हे दखिनहा, देखो, वैसे तो हम केहू से नहीं कहित, लेकिन तू से अपने मन के बात कहित है। आ हमार खाए के मन करत रहा चाउमीन और चाट बड़े जोरों से। ई खातिर हम कलुआ के दे के मंगायन है, और उहे लेके आवत हुई। आ तुहू खाए हो वही में कि भली बे का गुस्सा करत हो? आ खेतन जाए का, अब 10 मिनट बाद चली जायो, खेतवा कहूँ तोर भाग जात है। अच्छा दादा, ऐसन बात बा तो पहिले बतावे के रहा, हम 10 का, हम 20 मिनट रुकी जाइत। हाँ, ऐसने बात है, उतने दूर खड़ी रही, कैसे बताई? अब लगाई तो बताए, अब केहू सुन लेत तब। हेलो बड़की माई, तोहार चाउमीनिया चटवा। अरे अम्मा, तै ये का करत है? तो एक ये रे और का तोरे खातिर चौराहे चौराहे छुछुआए गए रहन का? अरे काहे ओका डांटा, तू समझाए ना ना। ठीक है कल्लू बाबू, लाओ का और तू जाओ घरे। और जौन पैसा दे रहे कुछ खाए हो ना? हाँ बड़की माई, हम चुलचुले खाएन। लेकिन ललका कुछ भी कहो, लेकिन ललका कुछ भी कहो, ई बनवरिया भंडरिया बड़े मस्त बनावल है। चाट चाउमीन दुई के दोनों बड़े चटकार बनावल है। सही कहू बड़की जिज्जी, बड़े गजब है, हमार तो दिल खुश होई गए। अहे बहिनी, ये बैठ के दिल खुश ना करो, हाली हाली खाओ, ना तो जतो हमार बुढ़िया देख ले, तो हमरे दुई जनी के ना कुल करम एक कई दी। हमार पेट तो भर के भैया मजा आई गए, अब दोनों ही फेंक दियो। अरे जिज्जी, कहूँ तोहर बुढ़िया जान जाई तब हो? अरे हमरे होते हुए तू काहे टेंशन ले आई? अब जब तक हमार बुढ़िया आई ना, तब तक हमें सब दुनिया रोम उठाए धर दे, कुल जाई जाई। अरे मोरी मैया, इतनी लापरवाह पगो केकरे हुई? कहे रन चौवन के बहरवा निकाल के उनके गवा झउवन कोयर रख दे, लेकिन काहे कहाँ गए मटक्का मारे, अब न कोयर रखे न कुछ, वैसे खड़ा है कुल बेचारे छुच्छे। यह मोटकी कहाँ है? हे बहिनी ललका, तू निकरो हो पगली गली से, हमार बुढ़िया आई गए। अपना यहाँ बैठ के मौज करत है। आ ई बताओ, कहे रन चौवन के झउवन कोयर भर के धई दियो, अतनी बार धय नाई पायु है। अब जाओ अम्मा, तू भलके है, इतना दिन बाद घाम भय तनी घमाए ले दियो। अब खाए कौन तो सदियों खाए लिए बजे घरिया मानम तब। तू ऐसे ना तो बासवे करब बेकार है। आ ई कवन चीज हो बहिनी? अबहिन हम सुबेरवा पूरा घरिया ओरिया बहारन है, आ कहूँ एक दोनी दोनका नाई रहा, आ ई तीन तीन चार चार दोनका कौने चीज के हुए? बता रे मोटकी, काम ना खाए अकेले अकेले। आ हुआ बा परे जाए अम्मा, तू हमरे बारे में ऐसन कुल सोचा लियो? तुहे लगा था कि हम बिना तुम्हें बताए कुछ मंगा के खा सकीले? हमें बेवकूफ समझे हियो? हमें लागत नाई है, हमें पूरा यकीन है कि तही खाए होबे अकेले चुप्पे चुप्पे। आखिर में बैठ के का करती हो? माने ई कौन तरीका हुआ ले? हम जहाँ बैठी तावे जोन बहरे तो कुल हम ही करे हन, बताओ तो। नाई तो तू नहीं करे, तू का आने गाँव मने यार नहीं करे, बिना सुबह कुल बाहर के टारे ना। कलुआ ये बीच में ना आओ, अभी गर्मी गर्मा चल रहा, तो जा यहाँ से। अरे बड़की अम्मा, हमार बतिया तो सुन लियो, जोन तू चटवा चाउमीनिया मंगाए रहे हो, ओमे से 5 रुपया बढ़ा बाय। अभी बताओ, तुम्हें दे दी कि हम लिए जाई? अच्छा, तो ई बात है, चाट चाउमीन मंगा के खाई जात है। करियऊ दहिजरा पुतऊ, तुम कभी नहीं आवे के रहा, अब निकल यहाँ से, भाग जल्दी। रुक जाओ मोटको, बहुत तू चाट चाउमीन खा ले, तुम्हें तो हम बताइत है। नास मिटी नहीं के, यतनी चटोर पतोह।